ई पियर, ई ना ले, मोट खाई और मोट के लागित है। अब हे, ई देखा, ई वजन ई लेब, ई नगद बा। ये तोरे आँखी में धसा बा। ई त लेबे, इहे त रहा करवा चौथियल। अच्छा, ई हमें दे दे। अरे हेर तू बहिनी, एको पाव नाई। देखत हऊ मूड़े में और देखत हऊ ओहर। केहर देखत है रे? मुड़न ते देखत है बूढ़ा। अरे त एको पावत हऊ? जब रहे तब की कैसे? मूड़ भर खजुआई नहीं आवत हऊ और चारों ओरी पावत नाई हऊ एको। हे माई रे। का भा बिटिया? हमरे इहाँ से फोन आइ रहा, सैया कहन कही अपने भैयन के पहुँचाइ दें, जरूरी बा। चला मोटका माई, जने जाए के नाम त लिहिन। का कहत हई? का कहत है रे? जना जाए के त नाम लिहू। हाँ। तोहई भारी परी रही का? ई खात आइन बैठ के 15 दिन से, जहीन का अपने घरे दुआरे। तू चली जा अपने नैहरे। नहीं। चुप रे, कैसे बोलत है तई? तोर खात का? एकर बहुत फाटत है। ई डोड़हिया ना बोलत है त मना करत, ऐसे कूच दे मुँहे फाट जाई। हे माई रे, हमार गोड़वा छुच्छे पायल नाई ने, तब सोनरा के बोलाई देना होई फोन के, घरे ही आई जाई। ठीक बा। ना, ओकरे बाद पायल दे दे। नाके ओके में के त बा, कनवा में के नकली पहिने हई, जवन तई होए त देहे, नहीं जिन देहे। आ चलो झुमका ले लू एक ठे पसंद के। हाँ त छोट के। झुमका का करे खरीदबू? भौजी के मांग के दे देना। हाँ, कहबे देखो देत है। कहा? करे दुल्हनिया। हाँ, अम्मा। का खरीदी सोनारे के हियाँ उधार हो जाए 20,000, इससे अच्छा तहिन दे दे अपन झुमकवा। हम अपन झुमका ना देबै, हमार झुमका ना है, हमका हम अपन झुमका देई ने, अपन खरीद के पहिन ले। हम काहे देखो, अपन सुन लो, ये कहवा भी ना लगे रहो, जाए दे, हम देबै ना खरीद के। अच्छा, जा, जो धोती ओती लियावा, जवन दू ठो बा तोहार ना, वो एक दे दे, पसंद कर ले, जा। साड़ी लियाऊ, और जो नैहरे से तोहरे करवा चौथ मारे, उहे लेब। जा वाला लियाओ। दीदी, त हम ना देबै। त कवन देबू तब? ना देबू। और लेके होई, उ वाला लाई ले, उ वाला ना देबै। फतलंगड़ बाबा खोजवा वाला ना लेब ना, अच्छी के धोती लियाऊ, मस्त का। कहाँ धोती के धरा बा? ए, वहीं बैगिया में बा, टैचिया में तख्तवा पर। ए, कपटिया में? कपटवा में बा। कपटिया में बा, कहियो धोती? धोती कमी मारे बा। ठीक बा, लियावत ही। लियावत ही, माई नहीं ते। देखे कुल है, चाही त निकाल लेई, लेकिन हम लेई त नाई। चला चली गे हे माई, जौन तई कहत रहे पिंसिनिया आए, तब तोरे लड़िकवा बिना देब अंगूठी चैन, चोल्लऊ आज तक नाई देहे। इतना ही ना हमरे भतरऊ बिना तई कहे रहे भात खवाई, उनका चैन देब, गटई में लटकाऊ, उहऊ तई नाई देहे। कुल वादा कु वादा कहिए देबे, मरी मुरझाबे दई ना आऊ। अरे, त पेंशनिया आए तब निकारब, तब देम। तोर पेंशनिया नाहीं आवता। का करी, 2-3 महीना से अटका बा, निकलता ही नाहीं बा, का चल, करी? अटका बा, त आइत गहबरई आए। हाँ, तबे त कहत है, बनवाई के भिजवाई दे। एक नथुनिया दे रहू, यह छिनारी खियाई गई। अरे, न तो पूरा तू पोछत हल्ला पोछत कर देता हूँ, त कैसे देब? चोरी से बनवाई के भेज देत, नहीं तो तू तो चोरी से थमाई देत, तो तू हल्ला करता हो। हल्ला वाली बात मान, तू अउबई नाहीं कर, तू कहबू जा, जा लइके अउबई, अउ लिअउबई नाहीं कर तू। तू जान तू ना, हमेशा हम नकुरे पोछत रहित है, एक हियाई गवा डंडी पातर होइगी काछत काछत। उ सुने त ताना मारे हमें दुनिया भरे, कुल बिटिये भरे के होत है, बिटिये के देत हूँ, घर दे दे बूढ़ा, ऐसे ही कहत है। तो ओका का पता? छोड़ा, ओकरे कहे से का होत है? सड़िया लियाउ रे, मर गया का? बीछै लाग होए ना, नरकटही साड़ी हम ना लेब, नगदई दे। कि नाई माई? तब का जौन अच्छा रहे ले कम है का? नैहरे की धोती पहिनत पहिनत हमार जिंदगी सरी जाता। ओन्हन त हमार खरीदते नाई, बुढ़िया हमार नारद मुनि है, नारद। अपने बिटिया के ना पर्वत दई दे, लेकिन हमें बिदा ओकर सोला गिर जाए। बुढ़िया बुढ़ाई दाई जब मरई लागे ना, हाँ, हाँ, हाँ करे, हमहू आग नाई देब, जर जइहीं। देखू, आनई गई बाटई, देखा, आवत नाई ने। पक्का बीछत होए उ। अब हाँ, अरजौटी परजौटी कुल हमें बिदा लइके आए। ए, तू तो झूठे शंका करत हो, हम लियाऊ ना, ना लियाए अच्छा त। अपनो देखा, बुढ़ाई दई मम्मी तई देख, झाली पहिन के ऊपर पट्टी लगाया है सोने का, ऊपर सोने का, हम छिनारी लुलुआत ही। अरे, तू पतोहिए बनवाए रही, बेटवा के पगार आए रहा, तब हम ओकर दे देबे, त उ ताना न मारे। एक काम कर मम्मी, झलिए पहिने रहो, पट्टिए हमका दे दे। अरे, तब तो हमार मुड़िए मसक दे, जिए ही न दे। आवत त बाइन डोढ़ा माई, जर जाता ही ने। हाँ, दे। ला, ला, साड़ी। अरे वाह, तीन तीन ठी। कुल लैली? कुल नाई, और लई ले, बीछ ले और दई दे। हे बेटी, हे ओजन बनी के बा। ओजन का और या पियरी पियरी पहिन पहिन जिंदगी नरक भई। सही कहता हूँ। या पियर पियर, तीन चार ठो पियर पियर तहूँ दे है। त ई ऑरेंज बा, यही दूसर कलर बा, पियर। ई पियर, ई ना ले, मोट खा और मोट के लागित है। अब हे, ई देखा, ई वजन ई बा। लेब, ई नगद बा। ये तोरे आँखी में धसा बा। ई त लेबे, इहे त रहा करवा चौथिया। अच्छा, ई हमें दे दे। त देखू, देखू मम्मी, ई का देखावे करता है बिना रे? लियाई रहू तू। दे हमरे बिटिया के का, ई निक बाटे। अम्मा, ई निक बा, हम सिवाउब। हाँ, त निके बिटिया बिटार के दे जात है, और का दूसरे के दे जात है का? इहे एनकर आँखी में धसा बा है। धसा बा है। कुल छोड़ा, चैनिया जौन वादा कुआ धरे हो, चैनिया कब देबू? हमरे दूल्हा के हमेशा ताना मारत भात खवाई। चैन दे जौन नैहर से पाए रहे। कहाँ चैन पाए है? हे ही देखा पहिले, या इतना बड़ा बड़ा इनका मंगलसूत्र दे हऊ हमाई। ए, त बहिनी, तू ओकर दांज लगउबो। चुचुक्की भरे के चैन दे हऊ, मरी जाता है पहने पहने, त यहू सर जात खिया जाता। त तोहू के दे हई, ओनहू के दे हई। ओकर मंगलसूत्र बियाहे के चढ़ा रहा, चढ़ाए रहे, तोहरो सास ससुर चढ़ाए होते न, हल ले, कुल लेहे जा। नकली पहिन पहिन गुजारा करत है। ई इयर पियर ना लेबा, उ लियाओ रे ललकी गुलाबकी और मैरून वाली, ई कुल ना निकारत है। इतने बटबे की दीदी हो। इतने बटबे की ही, अपना देखा, रोज चूड़ा बदल बदल स्टेटस लगावत है व्हाट्सएप, हमार जीव जरत है। रोज देखी त एकर धाय ओठलाली बदले, धाय काजर बदले, धाय टिकुली बदले, एकर कुल बदलत रहत है। भतारो जिन बदल दे एक दिन। तै लेबे कि नहीं, पहले ये बताओ। लेबू कि नहीं दीदी? लेब, बतावा। ई लेब। हम ई कतई ना देबै, इहे ले जो नहीं खोई। जब उ ना देख रहा, का लेके चली जाओ, देखावे भी ने, हमार जीव जरा भी ने। करेजा जरा लेके चली आइन है। हम कहे ये दुनो लेबू? अरे तो दे दे, तू उहे मांगत था। एक सड़िये भर ना, जिंदगी जनम थोड़ा मांगत है, चलत दा। तोहरे सबके आँखी मुँहे धसा बा साड़ी। और कुल इतनी नहीं। बढ़िया बढ़िया ये साड़ी दीपक बा। बेटवा, यहाँ आवा। हाँ, बोलाए ले अपने बेटवा को, उहो मांग ले। हाँ, और का? यहाँ बेटा। हाँ, बोलाए ले। कहत हई, नानी हऊ, इहू कपड़ा वपड़ा देवउबू? हाँ, ले ले, भिखारी चुप रह, तू ऐसा। पैसा चोरी से देवइया रहे, 1000 रुपया ओका खरीद लू रास्ते में, तो तू जनवाई दे, लड़े अब हाँ। चल तई ते देबे। ए भौजी, तोर भतीजा हऊ, भांजा जो नहीं लागे, एका तई न देबे कुछ? कपड़ा देवा बेटा हुआ हमरे, कि नहीं? मामी से मांग ले। हमें कपड़ा दे दे। अरे बेटवा, का मामी से मोहबा है, मामी के नेता ही नहीं न का दे। का हो? देखे साड़ी ना दे पावा भौजी, तो तू का दे? हमें ना, मेरे बेटा हुए कोरी देख ले, खौरा खौरा बेचारे बार होगी बाबा, कोचिंग करा ना। त एक जींस पैंट देवाई देबै। हाँ, देवाई दिहू। जींस पैंट ना, नगद के देवाऊ, ब्रांडेड मॉल में जाए के। ठीक बा। एक काम करू, कपड़ा उपड़ा देवाई दे, तब यहीं छोड़ देबे का। एका यहीं पढ़ावा लिखावा, कल ये जाई उहीं गाड़ी पीछे पीछे घूमे। हेले छोड़ देबू? और का? यहीं पढ़े लिखे हमार बेटवा, माई पेंशन पावत कौने दिन रात बिद्या। छोड़ दे तू ना, हम पढ़ा लेबे। कि नहीं? तब का पढ़ाओ भी। बेटवा ननियरे रहबा ना? ई रोक लाइन है, समझू? तो रोकत है ये ना, तो पढ़ाई देब तो का हो ई जाए? कोपर सोपर खाए हो तो 2 महीना में। हाँ, तू ही रह भैया। कोपर खा तू। बड़का कोपर तो तू खियावत हू लेउचा। पहले साड़ी द हमई। हम ना देबै। हम फाड़ दियब, जान लिहू। दई दे कहत, दई दे। देखत है रे माई। तब कल ये आओ है, देखावे बिना ना दे के रहत है। हमार साड़ी इतना अच्छा बा, एनहई दई दे। तोहर सबके नियत ही ना न देवे के, तो कल आओ पियरा। तहार बुरा नियत हो, दई दे, कानून जन पहिने हऊ। हाँ, हाँ, हम निकाल लेता ही। यही लाई लेता ही। हम बनवाए का लाई लेबू? कहू है तौने लाई ले। हमार बनवावा अम्मा हमें न देई तो ही समझू। अच्छा, ये बनवाए हैं। नैहरे से ले आए रहे का? हम अम्मा के बनाई पहनाई पूछ ले। पूछ ले। कहे तौ, बेटवा के पगार आ रहा तो बनवाए रहे, वहाँ दे देब तो ताना मारे हाँ, तो दुनिया बेटवा भर के। तहार ना यही बिहान रही भाई हमरे का। मतलब कोई लेना नहीं हन, बिटिया तहार आज कुछ नहीं है ना। बियाह कई खेत का दिहू, बिटिया से तोहर नाता रिश्ता खत्म। अरे यही डोड़हिया, डोड़हिया के वजह से। अरे त बिटिया, अब अपने घरे दुआरे पहिरे ओढ़ा, जवन बियाहे के दे दे, दे हमरी दे। जन बैची बुइची न ताकत त कहाँ जाती, ऐसे त देखत है। ले, ले, खोई त ले, उठो। अरे माई, इतना ना गई गुजरी है, मैं ये पियर साड़ी लेबन करब। दे दे रे, उहई। पी लिए धरे बा। हम ना देबै। ई देख, लाइट मारे बड़े घरे के लागा बेका पहिने अब त। आजकल लाइट कलर ट्रेंडिंग बा। ए, एका जाओ पहिने खरीद जाओ। लेबो। नहीं तो हबै कीन। जाओ खरीद लेहो, पैसा देबै राजू। हला ले जा धरा तब न देबो। अरे, हे भौजी, हे कई तोला का तोर, कई तोला का? गहबर लागता। हे भगवान हो। कई तोला का रे? काहे ले लेबू का? नाही, का करे ले लेब, हम केहू के सुहाग ना उजाड़ित। देबू त ले आइन लेब फिलहाल। करे माई, तबै की। कई तोला का? है 3 तोला के। 3 तोला के? इतना महंगा सोना बेनका 3 तोला, और बिटिया बिना 1 तोला के सिकड़ी नाई बनवाई, 7 ग्राम के बनवाए हैं। काहे के? 1 तोला के बा के? अरे, 1 तोला के लुआठ बा, बदल ला, बदलबे रे? नहीं। बदल ले मंगलसूत्रवा से। अब अम्मा ओकरे देख लू, हमार मंगलसूत्र मांगत ही। नाही, मंगलसूत्र ना दे जाते। ए बेटवा, तू जा दौड़े खेले। हाँ, जा बेटवा। चाप के जा। अलमारी में काजू बादाम धरा बा, निकार के खाई ले। हाँ, जा निकार के खाई ले। मामी धरे बा। हाँ, मामी आग दे देही बा, खाई लेही। ई न झरनही सोलगनही कन्नी के यहाँ से आई गई। ठनगन फाने है, ले ले तू, लेके जा तू। अरे, ई हम ना लेबई। जर जाए ये सब साड़ी इयर पियर, देखत है पियर पियर बने के पहिन के हमार एकदम जिंदगी जरत, और पियर केतना पहिनब? हमार भतार फोन करे रहा है, आना ही आए, निकल रे, इहे साड़ी हम लेब। चल, जो अब पायल लिया, सोनरा के बोलाए, हम फोन कइ दी। देख लू, हमार साड़ी दवाई दूहू। हे भौजी, हम हम तो साड़ी ना देबै, दम हमार साड़ी में जाता ही। ले, जब ना तब एक काम करता ही ना, सोनरा के फोन कइ पायलवई मंगाई लेता ही। अम्मा, पायलवा का देबू का? देबै तौ। पायल देबू, हम तो घर से निकाल देब, जान लू। अच्छा, तू मलकिन हऊ ना? सुपुनखा के माई हऊ तू। जब तोहे पायल देही, तब तू पहिन के जाबू। और का? छुच्छे गोड़ पर जाबे, बेइज्जती ना होए, नैहरे से ऐसे चली आई। ललचहिन तबे क्यों, तबे त आवत हूँ माई के लगे। हाँ, हाँ, हाँ। हे, हे माई, दुई बोरा गेहुआ भर देते ना। अरे मोरे बहिनी। चला भर देई। दुई बोरा गेहुआ दई देते ना। एक बोरा गेहूं, एक बोरा चावल ले जा। ललचहिन एस बाइन हटा। कुल मांग लेत हइन घरे से, तोरे घरे नाई बा का खेत ओत? नाही, कोटा खात खात मरी जाता ही, गेहुआ दई दे। अरे तो देबे था दुई बोरा ना। ए बूढ़ा, गेहूं देबू त मार देब, टांग टूट जाता है। एकर देखा। काटत की दइया नाई आवे, एकर देखा। ले बदल ललचने से पहुंच जाबू। खाली एक दिन खेतन चली गइन बस, घमंड दिखाई दीन बस। देखई गई रे। अच्छा माई, हम आई है नैहर में गेहूं काटे क्या? अब तोहर सबके काटे दाए तब देबू। जांगर चोराई के ससुरे चली है, काटे के ना परई, यही काटब, रान पड़ोसी सब बताई देही, का बदनामी ना होए? तब का बदनामी ना होए? गेहूं दू तार गोड़ हाथ काट देबे, समझू? इतना एक चढ़ाई है, कहतुन बैठ के रगड़ दे, पिछटनी होई जाता ही। हाँ, ढेर नाई बोलता हूँ। अब वहाँ ऊपर अब बैठ के रगड़ देबे चुतरवा से। हाँ, रगड़ देबू। गदही ऐसा मोट भैंसे। निकल आई ऐसे। हाँ, निकलत त ये दे हमार साड़ी, जाई, दे। देबे न काहे कऊ? तो कहत त बा ले ले खेत, हम ठनगन फान के बैठी हूँ। नाई त ई ले ले, उहे लेबू। एका जिन ले। चल, इहौ दे दे, इहौ दे दे, ले जू हौ। हाँ, जा हाँ, सही। जा, कम से कम दुइये सही। नहीं ते कऊ न देतई करकटहिया। डोड़हिया मर जाते तई। हे भगवान। देई के रात का लई आई है, हम त ई मनाई थे डोड़हिया के बेटवा बिटिया होई आई झुमका दे, ई का दे? ए, तो है, ते ले इनके लालच धरे रहत दुनिया भरे के। छोड़, अब दिखात नाई न। ए माई, तोरे सुनते पतरका चाउर खात है ना, हम कोटहवा खाइत मोट मोट, त न होई ना, दुई बोरा गेहूं का एक बोरा ना पतरका चौरा भर दे। हाँ, त महीन के हमरे चौरे ही होत है, का हमसे मोटका होए? हाँ, त महीन का हम सबे राशन के बेच देत है, उ नाई खाइत है। त बेच देत है, त यहाँ धाई वाला बेच दिन हमें दे दे। राशनवा वाला? हाँ। अरे, ओका का करबू? दुई बोरा लेहे जा पतिलका चावल। हाँ, पतिलका दे ना। निकरवाओ ओसी। चला, ए निकरवावत भौजी! है ना। ओसे का कहत हौ, कर, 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 वहाँ जीव छेंक ले। ये। नाही, उ नाही। हे भौजी, बुरा जिन माने, बुरा जिन मान, उ जवन अपने नैहरवा से अचरवा लियाई रहे, आंवरा के, प्रतापगढ़िया है, आंवरा खूब होत है, उ आंवरवा का अचरवा दई दे, और थोड़ के सिरकवा एक डब्बा। हमरे ओ ना बड़ा सिरका खात हैं। सिरका खाथन, अचार खाथन, बनाई ले तू ने एकदम। ऐसी त कौनो चीज कहबई बेकार बा। हे अच्छा माई, कुल छोड़। हाँ देखो, गेनवा के जौन कुल पेड़वा लाइनिंग से जाम उचार ले जाई दू ठी। एक काम कर, तू घरे दुआरवा ले जा तू। ऐसी बनी फरसा ले खन ले। हाँ, फरसा से खन ले पेड़वा ना। पेड़वा नहीं, घरा खन ला। घरा? हमार बस चलाई ना, घरा दुआरवा कुल अपने नाम कराई लेई। अम्मा हो, हम अपने नैहरे जाते हैं, अपने लाए भैया लाए नहीं बैठ जाए। कैसे बोलत रे, वहाँ पीट दे मोहना धई के। डोड़हिया ना मारा बबहा ना, तो बैचहिया अखिए फूट जाए, कानी होई जाबे। कैसे बोलत हई? जात हऊ एकर मतलब। भैया लाए, तहिन जो भैया लाए। अच्छा, नैहरवा जाबे, भैया लाए रहबे का? का माई बाप तोर बियाह देहन? हेतनी बड़ी बाप बिच्छी है, बहुत बोलत है ई। तुहिन त कहा था हूँ। ऐसी बनी बैठ गया भैया लाए अपने। एक मिनट चुप रहो। हाँ। हेलो। हाँ। अबई हम 5-6 दिन और न अउबई। उ माई हमार कहत अबे ये खुंडा गड़ी ही अबे बैठ के। नाही, चूरा उरा माई कुटावता, दुई बोरा चाउर दे, कहे राशन छोड़ाई लेब तब, अउ कहत पेंशनिया आई जे तोका झुमको बनवाई देई तब। कहो बूढ़ा, झुमका बनवाई देबू तू एन्है? ठीक बा ना, हम बाद में आउब। कहाँ झुमका देबू? अरे कहाँ झुमका झुमकी देता है रे, तहूँ चुप रहते। अरे माई, हँसी हँसी में बुल्ल से निकल गए। हाँ, मजाक करत झूठे कि ओका हम देत ही झुमका। कुल छोड़, अब एक हफ्ता और रहब, अबे ना जाब, धई दे धोती। रहतू न, हला ले धइया घरे में। चल रे, हे भौजी, अबे ना जाब। बेटवा के नाम ओम लिखाउब ही, कोपर खा टिकोरा आम होइ जाए, खटाई झुरवाई के, अचार बनाई के, सिरका लाई तब जाब। री मोरी माई रे, बे रही 10-15 दिन। हाँ, रही। तोका जाए को जो, नैहरे चली जो। हम सब रह ले, दवाई वाई अब होइन गवा बा। नोहे फोन कर दी देवरवा का, आवे गेहुआ लाई जाए। हाँ, ई चली जाए नैहरवा तब। हाँ। हाँ, चल। देवरवा फोन करके लियाओ, गेहुआ लेहे जाए। कनवा तो बहुत बड़ा बेकर रखिए ना है ने। हम काहे जाई अपने नैहर? अब हाँ कहब ना, वही मसाला के डिब्बा उ लियाओ तो जाए हरदी के डब्बा ले चली जाए। हाँ। जा दुल्हन, तू जवइया हो नैहरे ना, जा चली जा। हम नैहरे ना जाब अम्मा हो। देखू, अब ना जाई। कुल छोड़, घिउ कहाँ धरे है? अपने बेटवा के रोटी के चपौट दे खाई, ओका घिउ जमत बहुत। घिउ ना यहाँ खाई तार बेटवा। वही अलमारिया में तो बा, हाँ, तू सब कबोधन करे हो। चल तू, जीव भी आओ, तू हला लग धरा। हमार साड़ी। चल बेटवा घिउ देई। जैसे वो हैं, ऐसे ये मारे हैं, एकदम हमार जीव भी वाले हैं।